पातर कुइया पताल गड़ा पानी, खींचै न आवै रसरिया। अपने बपैया कै बड़ी दुलारी, ससुर बेईमनवा भरावै गगरिया। पातर कुइया पताल गड़ा पानी, खींचै न आवै रसरिया। अरे हमार बड़की जिज्जी, गजब होई गए, गजब होई गए बड़की जिज्जी, गजब होई गए। का होई गए रे दखिनाही? का हाफत डाफत भागत आवत हईस? कहूँ कौनो जानर वानर खदियरे रहा, कौनो लिलगाय उलगाय खदियरे रहा कि बानर वानर नोच ढराइस तोका? का भइस आखिर? अरे बड़की जिज्जी, अरे बड़की जिज्जी, गजब होई गए, गजब होई गए, गजब होई गए बड़की जिज्जी, गजब होई गए। हरे राम, हरे राम, गया जगन्नाथम प्रेमानंदी, गजब होई गवा, गजब होई गवा ददवा रे दादा। अरे बाप रे बाप, गजब होई गवा बड़की जिज्जी। अब्बे भतरा काटी, अब्बे तोका मारब, अब्बे बिथराए जाबी, त अब्बे पकड़ के तोर झोटिया उखाड़ लेब भस से। हैं, बतावत नहीं बा, बस गजब होई गए, गजब होई गए, गजब होई गए बड़की जिज्जी, रटे बाटे भतार काटी। आखिर का होई गइस, का होई गइस, बताइबो करबी कि बिना बताए हम जान जाब? आखिर का बात है, गजब होई गए, गजब होई गए करे हईस? अरे हमार बड़की जिज्जी, अरे हमार बड़की जिज्जी, अब हम तुमका काउ बताई बड़की जिज्जी। ई जवन ललकी बाय भतार काटी बड़की जिज्जी, ओकरे खेतवा मा। अरे दादा रे, अरे मोरी मैया, अरे हमार बड़की जिज्जी, ओकरे खेतवा मा महन्नव गंजी, महन्नव गंजी बड़की जिज्जी। अरे जिज्जी, अरे जिज्जी, एतना एतना गंजिया देख के हमार देहिया गन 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 नाचै लाग बड़की जिज्जी। मुड़ा उड़ा एकदम फाट जात रहा गनगनात गनगनात। इहे जान ले बड़की जिज्जी, गन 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 नाचत नाचत आए के ठाड़ भयो तोहरे मोहरवा जिज्जी। अब हमार बड़की जिज्जी, तू बतावा, तू बतावा का करा जाए बड़की जिज्जी, अब का कीनी जाए बड़की जिज्जी, अब बताओ हमार बड़की जिज्जी। हे जान लियो बड़की जिज्जी, देख के हमार अखिया हमरे हथवा मा आई गवा, हमार जिभिया हमरे गोड़वा के निचवा दब गवा, हमार करेजवा निकर के फाट गवा बड़की जिज्जी। कौनो उपाय बताओ बड़की जिज्जी, का कीनी जाए, का कीनी जाए बड़की जिज्जी? तोर काटो नहीं कहे हो, तुहका इहे बतावे के रहा त तू साफ साफ नाहीं बताए पाउल वाला नाई के बिटिया, हैं? तुहका इहे इतना बतावे के रहा बतिया त तुहका साफ साफ बताए सकत रही तू हमार माई भतर काटो। तुहका इहे बतिया बतावे के रहा, तू साफो साफ बताए सकत रही है ना। हम तो डराए गए दादा कि यही मेर काय आए दादा दादा कह के बतावत है भतार काटी। हमें तो लाग जैसे कहूँ गउँवा में या तो मर गए होई, आ या तो एका कौनो बानर या सियार नोचे खाए हुए कौनो अलंग। तो इतना मारे एकदम पकड़ाए डारत बाटे। भतार काटो नहीं के लोला लाल का माई। इहे बतावे के रहा तो साफ साफ ना बताए पावत रही। अब तना कस के डरवाओ तू हमका, कहूँ हाड़ा टेक वक हमका पकड़ लिया होत, हम तो सुरंत जाए के ठंडी में चल बसित। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया खुशखबरी बताए रे दखिनैया, बहुत बढ़िया। इतना बढ़िया खुशखबरी बताए कि एकदम जियरा गदगद होइ गए, गदगद होइ गए रे एकदम से दखिनाही। अरे तिवहरिया आए गए बाटे, आ चला न होए का झवा उठाई लावा जाए। देखत है बाजार में 80 रुपया किलो गंजी भई बाटे, आ न होए तो लई आवा जाए, पूजो पाजे खोई जावा जाए, आ खाऊ खोई जावा जाए। हाँ। ए हमार बड़की जिज्जी, अब हम तुहका का बताई, ललकी भतार काटी खेतवा में उ भकभकउआ गंजी, उ भकभकउआ गंजी निकरा बा बड़की जिज्जी। इहे जान लियो हमार बड़की जिज्जी, इहे मन करिस कि ऐसे अपने सथवे सथवे पूरा खेतवा गनगन गनगन उड़ाए के अपने घर में ले जाए के धई देई बड़की जिज्जी। इहे जान लियो, इतना मिठाकी ललकी गंजिया आई है बड़की जिज्जी कि पूछो ना एकदम से। ए तो दियर काहे करत है दखिनैया, दियर ना करे। चल, चल, उठाए के ले आवा जाए, का दो झउआ का पूरा खेतवे उठाए लावा जाए, ओकर चापर कइ दिया जा धीरे धीरे। हाँ, लेकिन एक बात है, ई ललकी भतार काटी कहियो नाय कहिस कि हाँ बड़की जिज्जी हमरे खेतवा में गंजी बोआ है, उभर गया है, का कैसे लइल हो, का कैसे कहियो नाय कहिस। अच्छा चल, दियर ना कर। बड़की जिज्जी चलो, चलो बड़की जिज्जी चलो। छम छम। आ हिरे दादा रे दादा, आ हिरे मोरी मैया रे मैया, ई गंजी, ई त एकदम बिछौना लाग बा रे। दखिनाही जैसे लागत बा केहू लइया के बिछाए दे हो एक परतई पूरा। देखत हईस रे, एक एक गंजी, 1-1 किलो के गंजी देखात है। आ हिरे मोरी मैया मैया, ऐसन गंजी त हम त अपने जिंदगी में, जिंदगी पूरा जीवन में बुढ़ापा नकचाई जात है, लेकिन पहली बार इस गंजी देखियो। दादा रे दादा, ई गंजी, अहि रे मोरी मैया रे मैया, का बताई रे ललकी, गंजी देख के तो हमार दादा पूरा मुड़वा एकदम चकराए जात बारे, चकराए। ऐसे लागत है जैसे अब्बे हम बेहोश होइ जा, बेहोश। यह जान ले, हमार तो एकदम दहिया गनगन गनगन नाचत बारे दखिनाही। देखियो बड़की जिज्जी, देखियो, ऐसे हमार दहिया गनगन गनगन नाचत रहा जिज्जी, ऐसे लागत रहा बेहोश होइ जाबे अब्बे हम। ऐसे ही इहे मन कहत बा हमार बड़की जिज्जी, केतना चोराए चोराए ढोए लइ जाई अपने घरा, केतना लइ जाए लइ जाए धइ लियई। अरे तो फिर देर काहे करत हईस, काहे के देर करत हईस? भर जल्दी जल्दी झउआ में और लइके चल जल्दी जल्दी कुरहुना नाद नाद के। हे जान ले दखिनाही, दियर ना कर, दियर ना कर दखिनाही, जल्दी जल्दी भर। चल, ऐसा तो गंजी खाए मजा आइ जाई, मजा आइ जाई दखिनाही। हैं, बाजार से लावे के पड़त 1 किलो, 2 किलो, अतना लौतन, 80 रुपया, 50 रुपया, 60 रुपया किलो, केतना जनात। हाँ, या गंजी खाए, एक तो पेट फाट जाई, पेट, ये जान लिया, अब की तो मजा आइ जाए। करे दखिनाही, अब की ना होए तो उहे सब पूजे भरे का ले लिया जाई, हे बजरिया से, मैं पूजई भरे का। आ दादा लइके चला जाई बड़का वाला, उहे बड़का भदलवा ना होए, आ चाहे बड़का उहे भगौनवा, जौने में नतवे बतवे आ जाती जब भतवा बनत है, आ वही में लवार के धई दिया जाए चूल्हवा पे, आ खूब बढ़िया उसीन उठी, आराम दे गौर और पूजे के बाद संझैया, आ इहे जान ले भाई सुबेर हींक भे खावा जाई, पेटवा फाट जाई फाट, अब की तो खाए कमी न रहे। हाँ ये दखिनाही, मजा आ जाई, अब की मजा कवन हिया मुँह वाले लिए का है। अरे बड़की जिज्जी, पहिले लइके चलो ढुआई ढुआई के। हाँ, अब तो सपना देखू बादी में, बहुत सपना ना देखो बड़की जिज्जी। वो घुघुट्टा ही है, वो भतार काटी के ओकर कौनो भरोसा ना, ओकरे घुघुट्टा में आग लागे। हैं, ओकर कौनो भरोसा नहीं है कि कब वो खेते, कब घरे पहुंची रहा, लपक, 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 लपक कई के। हैं, बड़की जिज्जी, जितना जल्दी लइ चलो, भर भर लइके चलो, पहिले धरो, फिर सपना देखियो बाद में। जिज्जी, चला अब एक झउआ होई गवा, चला एका धई के आवा जाई पहिले। अरे दखिनाही, सही कहत हईस। अरे दखिनाही, अब की तो राम दे मजा आ जाए, मजा खाए में। धई के उसीनब खूब चूरी, हैं, एकरी बाद रतिया में तो खाए नहीं जात, भूखी पियासी रहा ज्यादा। आ सुबेरवा उठब सुअई के ना, आ लइके बैठब, खाब पानी ना बनाउब, इहे खाब खूब। असकई खाब ना कि पेट जब तक फाट न जाई तब तक खूब कई खाबे। हैं, बढ़िया भुकुर भुकुर सुबेरवा तिला गुड़क सथवा, यस नीक लागत है, यस नीक लागत है, कतना खाए लियो कतना। अब की तो मजा आइ जाए, मजा मोलुआ तो लिए के नहीं है, मजा आइ जाए राम धे। इहे जान ले त ना रलिया जैसे लागत बा, बहिने सब टपक जाई दादा रे, अरे दादा रे। अरे बड़की जिज्जी, तनी संभार के खायो बड़की जिज्जी, नाहीं त का बताई, जवन चीज है ई ना कि ना ऊपरे से रहाई रह दे, ना निचवई से, का बताई अब भैया बाबू लोगे सुनत हैं, खुल के नाहीं बताई सकी थी। ए भतार काटा लोग, ए लोला लाल के नानी, ए तोहरा से हमका के कहिस हो? के कहिस हमरे खेतवा में से कुल गंजिया उठाए के ले ले जाए का? हैं, के कहिस? तोहरे लोगन के भतारे बोए रहन कि तोहरे लोगन के सास ससुर के माई दादा आए बोए रहन, माई लोग, भतार काटा लोग, लोला लाल के नानी, कैसे तो हमरे खेतवा में से ले ले जाते हैं सब गंजिया उठाए उठाए के ढोइया ना धे यहाँ। अरे भाग, भाग रे दखिनैया, भाग। भतार काटी आए गे, नहीं तो अपने सन के जियब हराम कर दे। भाग यहाँ से, भाग रे। हम भाग के जाबू, जौन भुसुर भुसुर करे आ भतार काटा लोगे, कहाँ जाबू? जैसे लागत बा इनके भतरा बोए रहा, बैठाए रहा कि कहीं जाओ तो ले आओ, खूब ढोइया नाद लियो, ले ले आओ, पियलत जाओ भर छीना भर भर के। हैं, भतार इनके बोए रहे, इनके सास ससुर बोए रहे ना, लोला लाल के नानी इनके आए हैं जवन हिया हमरे खेते में से गंजी चरावे, कहाँ भाग के जाबू? रह जा, रह जा, कैसे भगबू? आज ही तोहरे सन का ना यही माटी माटी दे दिहन त कहू का? हैं, भतार काटा लोगे।